पूछा। हाँ, बताओ। उनसे पूछ भैया। कहाँ चली गई बा? चली तब तक आंधी आंधी। टुकुर टुकुर आँख कार बार बाट जउआ, बलमा ले आवता तेल गमकउआ। छछुनरो का करबू तेल गमकउआ। का जमाना रहा, ई सब गाना चलता है। आजकल तो वही गाना चलता है, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। कुछ भी गाना मस्त है, मजा आ गया था, ऐसी बात ना रह गई। मुँह गोड़ एकदम है ना, लाओ बांध दी। सार बहुत जोतत है ना, तबो जामा बाय हम इतने। एकदम सारे पनहगे रहा थे। यह खर और एकदम साफे ना करते। पहले जैकेटिया उतार दी, बड़ी गर्मी वैसे देहिया में बा, चरचराती है, परपराती है। आज का सोन बहिने है। सार आज बहुत बड़ा है सार, बन घटो रहा है सार। आ, तेरी करे राम हो। अरे ऊपर वाले। आ, तेरी माँ का। आ, तेरी। अरे राम हो। गंगा राजू में नहात लाग। आ, तेरी। गली गली तेरी लाल चली। जियो रे बाहुबली। भैया, ई तो भैया चान चान कहत रही, सचहू में चान भइलू। No, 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 no. ए जान। कहाँ हो? अरे यार, हम यहाँ कोहड़ा बोए हई। कोहड़ा ना, कोहड़ी बोए आप। 50, सुना, सुना, 50 पुस्त बीत गया है, गेद गेदारा मरोड़ाई गया, और आज तक का हमें कुछ बोआ ना, ना कहाँ एमा कोहड़ा है, कोहड़ी। तो दिखात बा। ई कोहड़ी है। कोहड़ी है, कोहड़ा है, हम बोए ही ना। राजू, कई साल से तहार नुकसान करे, तुम बताओ हमें। अपने खेतम ना मरा पाता तू। अरे यार, तुम्हें पता है, हम चार बार का दिन हैरो करवाए, चार बार रोटावेटर, चार बार कल्टीवेटर, इतना पैसा लगाए, खाद आए, हम मटिया ना कैसे धई दी, बतावा। दूसरे खेत तू ऐसे गोड़ के मतलब कि अपने खेत में अरे यार, कहाँ हल्का से तो खने ही भैया, देखा था थोड़े से। हम कहा थे यार, इतना अगर तुम्हें गरमान खने रहा तो अपने खेत में से ना खन पाता तू का? भाई, चला, गोड़े करेंगे हम तो। अब ना करबे यार, तू बड़ा गरमा नहीं, तू कैसे खोदे? हैं? तू खोदबा? अपने वश ना खोद पा तू। ए, वाला ना भेजा, ठीक है? छोड़ बे, छोड़। ए, कावा, तू कावा, बीच में ये चला गया। ये बहुत गला वाला यार, नहीं सुनिए। पकड़, पकड़, कौन है हो, कौन है हो, झगड़ा कर रहा है? छोड़, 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 छोड़। भैया। No, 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 no. ये पकड़, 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 पकड़। हट, छोड़ दे। हट, पकड़, पकड़। हट। छोड़ दे। अरे, देवेंद्र, जमीन टाइम होता है। अरे भैया, देखत है, हम एमा कोहड़ा बोए है, अरे सरुआ हमार खेत का खोदत है। मर जाए, अरे मर जाए, मर जाए। छोड़, छोड़ दे। छोड़। इनका सरुआ छोड़ा, मैं इनका मारिन रहा, हमरे का ए, चुप, चुप। का बोल, का बोल, का बोल? अरे यार भैया, देखत है, हम एमा कोहड़ा बोए है, ये सरुआ हमार खेत खोदत है, मेड़ बांधत है हुआँ। अगले 20 साल खेत जोता है, ओमा कुछ ना करता है। 20 साल से हम, मतलब खेते में फरुआ तक ना मारे, हम मार देन, कौन गलती कर देन बे? हटाओ। हटाओ। मर जाए। भैया, छोड़। आज तक मरिया पिटिया करता है। का मार पिटा? का मार पिटा? उनसे पूछा। हाँ, बताओ। उनसे पूछ भैया। अरे मार डारा अरे भैया, आज हमारे इत्ते इत्ते कोहड़ा पेड़ रहा है, सरउआ के देखा था, फरुआ लेके खोद खोद के मेड़े पे रखा था। कब खोदे? इनका मारी ना, फिर बतावा। भैया, 20 साल होइ गए खेते में, 50 दाएँ कहा थी, आज तक एक छेही ना मारी है, कोहड़ा सारा अपने जामे है। उहे मेड़ बांधत रहन भैया, यही ता यार भैया मार पीट कर लेनी है, बतावा। इनका हम आज तक भाई समझत रहन, छोट भाई समझत रहन। लौड़ा भाई समझत रहन। जब कट जावा पे, बेला पे। छोड़ दे भैया, तो मार डारा बात। पहले समझ ले। अपने के हमस माटी ना फेंकवा था तू। उनका समझाइल भैया। तू अपने खेते में आते फेंका। भैया छोड़ दे। चुप। का बे? भैया, नहीं, आज झगड़ा भैया पहले अपने करी में। जब ओके कोहड़ा बाबा का करे खेत माटी उठाए थे? हाँ भैया, वो तो है। का करे थे? भैया, हम कहीं खर्चा करे। ए, सुना, तुम सुना। हाँ। अब सजने अपन अपन हाथ में डाला, यहाँ झगड़ा ना होए, हमने बहुत मारा ऊपर। भैया, नहीं, गलती है, हम झगड़ा ना करें। दोनों जने अपने अपने घरे जा। तू का करे मारे, हमसे ना पूछ पाया? अरे यार, पहले तुझसे पूछे है कि हमारे यहाँ का काटा था, ना मारे हुए, तब पूरा खेतवा हमार काट डरते। चलो, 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 नहीं, नहीं, अपन मिला ली। हाँ, मिला लो, भाई, तो छोड़ भाई, वही करवा। आइंदा हमारे खेते में घुसा ना, ना चापा मर जाबा। हाँ, चलो, चलो, आप जा, जा, अपने घरे जा। पूरी पुस्तिया खत्म हो जाए। इतना बढ़िया। भैया, छोड़ दे, जानता, अकेले मिलिहैं, मारब ना। चुप, फाट गया एकदम। यार, भैया, दिमाग खराब और जाके ले, अपने अपने घरे जा। ये जान ले, इतना बढ़िया गाना गाओ तो। अपन फरुआ। हेलो दोस्तों, तो आप सभी को यह हमारा वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, क्योंकि दोस्तों बहुत ही ज़्यादा दिक्कत, हम लोग थोड़ा चोट भी खा गए मार करते करते उसमें, तो आप लोग कमेंट में बताइएगा। फायर करते करते हमारा खुद बचा है। देखिए, क्योंकि हम ओवर कॉन्फिडेंस आ जाते हैं तो ऐसा लग रहा था सही में लड़ाई कर रहे हैं, हम भूल गए थोड़ा देर के लिए, और उसी में लग गया हमारे यहाँ, थोड़ा सीने पे लग गया। और भैया को पलटी भी हो गई, हमसे ही थोड़ा गलती हो गया, तो दोस्तों प्लीज सपोर्ट कीजिए। बाकी और हम चाहते हैं अपनी नाकों से जो जो सब्सक्राइब कर सकता है, एक बार अंदाज के देखे और सब्सक्राइब हमारे चैनल को जरूर करें। बाय बाय, टाटा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नमस्कार, लव you.